डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। का भा बेटवा? अरे दादा, इतना पैसा कमाई थे कि तो नाहीं जनात यार। बहुत पैसा कमाई थे, खेती बारी काव काव करी बतावा। पैसा दुइये चीजी मा है बेटवा, या तो तू बाबा बन जा, या तो नेता बन जा। हम नेता बन जाबे दादा? हाँ, बन जावे नेता। सुअरी के मुँह वाले सब नेता बनत हैं। अरे हम अच्छा ही बन जाबे ना। हाँ। बाबू, खाना लाओ तो। सैया मारेला गड़ैया में, गड़ैया मछरी, सैया मारेला गड़ैया में। बाबू, अबकी सोचत है हम इलेक्शन में खड़ा हो जाई, का राय है तोहार? का? अरे, का दिक्कत है तोका, हम इलेक्शन में खड़ा होत ही तो? भाग जा सारे, आज के बाद घरे दिखाई जिन पड़े। अब जब तक नेता बन न जाबे, ये घर में कदम न रखब हम। कहिया से आई बड़ी भौजी के सिस्टर, कहता मिजाज बम बम। उनके में लागल ओ सुनील, केस बहुत परेशान है यार, कतौ चापा उपा गया का? अरे नहीं यार, कतौ चापा उपा ना गया है यार, अबकी इलेक्शन में खड़ा हुआ है। हाँ। यार बाबू से राय ले गए यार, बाबू हमरे मार के बहियाए देहन। अच्छा। तो लेकिन यार हम नेता बनब, अब जब तक नेता बन न जाब हम घरे जाब ना। अच्छा। तो कुछ बतावा। यार तू टेंशन जिन ल्या, तोहार बाप साथ ना दिस तो का, तोहार साथ हम देब, नेता तोका हम बनाउब। चला ठीक है यार, एक आध एमएलए की सीट उट देवावा फिर जानता है। अच्छा। अबकी यार एकदम बवाल मचे। रुका यार, तुरंते देवा दे तोका, अपने मामा से बात करते हैं। तुरंत, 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 तुरंत बात करें। हेलो, हाँ मामा, एमएलए के खील लगते टिकट निकाला तो। हाँ, हाँ, निकाला। जानता है? हाँ। यार, चुनाव चिन्ह एकदम भौकाली होए के चाहिए, जानता है? अच्छा। हाँ जी, ये यार एकदम भौकाल मच जाए। तू टेंशन जिन ले यार। हाँ। तोका जवन चुनाव चिन्ह देवाउब, एकदम तगड़ा चुनाव चिन्ह रहे। बस एकदम भौकाली वाला, एकदम तगड़ा यार, एकदम शेरे खान देवाए यार, एकदम जानता है? दहाड़े जहाँ रहे चुनाव चिन्ह। बस ठीक है, हाँ, चला। आओ, चला। यार, हुआँ तो बड़ी बड़ी फेंकत रहा है। का भा? कहत रहा यार, भौकाली चुनाव चिन्ह देवा, ई का देवा यहाँ? यार। भौकाली चुनाव चिन्ह है? हाँ, तो जो ना सब ठीक है। यार, कुकुर। यार, तोहरे मामा यार एकदम चूतिया यहाँ, जानता है? हमरे मामा के विषय में कुछ उल्टा सीधा कहा जिन। तू ही चुनाव चिन्ह से जीतबे। ये जीत जाबे? हाँ, अब चला वोट मांगा जाए। यार, एकरे ना दतों बतीसी लाग गया, का साफ करवा देते ना तो यार सही रहा। तो का बतीसी लागा है तो का भा? नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। भाई साहब, और दे, हाँ। नेता ऊपर हाथ उठे, नेता ऊपर। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। इस तरह वोट तोका केउ ना दिहैं। अगर तोका नेता बने का है, तो नेता वाले लुक में तोका आवे के होई। चला फिर। आओ, चला। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। नेता, अरे, अरे, नेता साहब, नेता साहब। नेता हमारा। सबका सहारा। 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 कुकुर के चिन्ह पे मोहर लगाई के हमका जिताऊ है। अच्छा भैया, अच्छा। कौनो दिक्कत यह है? हाँ भैया, यह हाथे से कोयर बालित है, यह हमका कोयर बाले वाली मशीन देहा। तोका कोयर बाले वाली ऐसी मशीन देवाऊ, बस कोयर रख दू, अपने आप बाल ले, ठीक है? अच्छा। हाँ, बस हमका जिताऊ। नेता हमारा। सबका सहारा। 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 अरे बाबा, बाबा, कुकुर के चिन्ह पर मोहर लगा के हमका जिताया। ठीक है, जिताओ। ला पकड़ा। चला। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। नेता हमारा। सबका सहारा। नमस्कार भैया, अरे आप सभी का स्वागत है। आप सब हमका वोट देइहैं। चुनाव चिन्ह कुत्ता, कुकुर पे मोहर लगाइए और हमें जिताइए। हम जीतेंगे, आप सभी को सब कुछ मिलेगा जो आपकी मांग है। पिछली बार लंगड़ा कुरम जीता रहे, सबका 52-52 गज के प्लाट दिवाए रहे। तहाँ का रहा? अगर हम जीतब तो हम 52 दूनी 104 गज सबका प्लॉट लिखवाउबे। बिस्खोपड़ा पे मोहर लगावा, बिस्खोपड़ा पे मोहर लगाई, जितावा हमका। 16-16 रकम के भाजी बनवाउब अबकी। आवत जाए सब केहू। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला गोरिया, मारा नजरिया ना। उमिरिया कम सिन बा हो, उमिरिया कम सिन बा। अच्छा। ई जमाना है खराब, माना बतिया जनाब, लुट जाइबू बिना भाव के। उमिरिया कम सिन बा, उमिरिया कम सिन बा, उमिरिया कम। अरे हो भैया, अरे हो बबुआ, तनी पलट के त देख, जैसे बदरा में चुनाव चिन्ह सुनील कुमार का कुत्ता, अनमोल कुमार का बिचखोपड़ा चुनाव चिन्ह है, जिसमें सुनील कुमार 20 वोट से पीछे चल रहे हैं। अनमोल कुमार चुनाव चिन्ह बिचखोपड़ा 40 वोटों से विजयी हुआ। बहुत बहुत खुशी हुई, आप लोग हमको जिताए। अब हम आप लोगों को 52 गज का प्लाट नाम करेंगे, एक एक जवान की पेंसिल लगवाएंगे, 15-15 साल बच्चों को टैबलेट बंटवाएंगे, इतना कुछ करवाएंगे आप लोगों के लिए। लेकिन इसके बाद जब अगली पंचवर्षी जीतेंगे तब।